भैया, मिठाई उठाई उठाओ खाओ, समोसा उठाओ खाओ, तो यक्को खाते नहीं, शर्मात हो कतना। अरे अम्मा, खायन है, अब कतना खाई ली? ज्यादा खाई ली तो हमार वैसे पेट गड़बड़ाई जात है, पिराई झरे लागत है, हम ज्यादा नहीं खाई पाई थे। अरे समधी भाई, अरे नाई खाए पाओ तो झोरवा लिहा जा समोसा वमोसवा, खावा करो रस्ता में यहाँ। अरे नाही समधिन, ज्यादा हम खाए ली थे समोसा वमोसा तो हमार पेट बहुत गड़बड़ाई जात है और पेट इतना खराब हो जात है, एक तो डब्बा ले ले दौड़े के पड़त है खेते में यहाँ, और ऐसे तार वार बांधा रहत है खेते में यहाँ, तो और परेशानी आवत है, तो जल्दी जाए के नहीं मिलत है। तोहू जैसे बतिया कहा तो समधी भाई, अरे पेट गड़बड़ाई जात है, दवाई ववाई ले लिए, कोनो इलाज उलाज कराओ। अरे समधिन, बहुत इलाज करायन, बहुत बड़ा बड़ा डॉक्टर का दिखाई लियन, कहा थे ई मर्ज के दवा नाय है, ई मर्ज हमसे ना ठीक होई। नमस्ते चाचा, नमस्ते चाची। खुश रहो बच्चा, खुश रहो, भगवान बनाए रहे। अरे समधी भाई, रस्ता में कोनो दिक्कत परेशानी तो नाय आवा रहा? ठीक ठिकाने से पहुँच गया रहा, रस्ता मिल गया रहा, हमारे सबके घरा मिल गया रहा? अरे नाही समधी भाई, ऐसा कोनो दिक्कत ना आवा रहा, कोनो परेशानी ना आवा रहा। हम ई गौवा में आए रहन पहिलवा, पहिलवा एक बारी बराती आए ना ई गौवा में, यहाँ या पिछौरा गौवा ना है, ई गौवा हम बराती आए ना, ई पर हमें गौवा हेरे टाइम नहीं लागा, हम फट देनी पहुँच गए ना। अच्छा समधी भाई, हमरे जौन बिटिया से पूछे के पूछ लियो, अरे जौन नाम पता पूछे के गवाए ववाए लियो, जैसे तोहार इच्छा कह लियो, तोहरे सामने बैठी हमार बिटिया। अच्छा अच्छा, पूछी थे। अच्छा बिटिया, हमें ई बताओ, खाना में ये का का बनाए लिया थी? अच्छा चाचा, बात ऐसा है, हम आउमीन, चाउमीन, बर्गर, मंचूरियन, नूडल्स सब बनाए ली थे, दाल चाउर छोड़ के। अरे समधी भाई, बिटिया हमार मजाक करती, मजाक। अरे सब कुछ बनाए लेती हमार बिटिया। हम एका सब कुछ सिखाए अपने बच्चा के यहाँ, सब कुछ सिखाए, सिलाई, कढ़ाई, बुनाई। अब बेना जोन में बीन लेथी, दूर दूर तक गाँव कोई देखे ना पाई, ये मेर बेना बीना थी, तोता मैना बीना, मने कढ़ाई वाला बीना, बैना, और का बढ़िया चोन्ही लगाए लगाए बढ़िया बीना बेने ही हमार बच्चा। हाय रे मोरा बहिनी, कहो ललकी दखिनाई रही तो बचाए लई गए, नहीं तो अब काम खराब हो जात। एके हरामजादी के दुई बार रिश्ता टूट है, तब ही मजाक करा करा थी। कहो ललकी दखिनाई रही तो संभाल लिहिन कुल। एका समझाए के लाइन ना, ई पाई समझाए के लाइन ना कि जौन पूछे सही सही जवाब दीस, लेकिन एकरे अकिल नाय आवत है, एकरे अकिल नाय आवत है। अरे बच्चा, घर के काम काज सब कइ लेत, चौका बर्तन, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता, ई तो इतना कइ लेत होबो घर के, क्योंकि घर के सारा काम तुहिन का करे के पड़े। हम तो बहिनी बहिरे का काम सारा करी थे, गोबर पानी, कंडा लकड़ी, यह सब जुहाई थे। गाय गोरू दुई ठो है, भैंस रखे हम, दुई ठो बैल है, दुई ठो गाय है, तो हम ओमन बाजी रही थे। और बुढ़ऊ जनते ही काम करे चला जात है, तो संझक रात का आवत है। घर का काम तुहिन का संभाले के पड़े, जान लियो यह काम। अरे मम्मी जी, आप टेंशन मत लीजिए, टेंशन मत लीजिए, घर का काम फटाफट सटासट करती हूँ, फटाफट। हे सुनो ना, लागत है पतोहिया अपने मन के मिल गए। जैसे हेरा जात रहा, चटापट रहा है, फटाफट काम करे वाली रहा है, बस मिल गए लागत है। हे सुनो, एक बात और कहबे रहे तुमसे कि बताओ, एक बात पूछी दुल्हनिया से नी कि गीत गौनई गाय लिया थी कि नाय? अच्छा, जौन पूछे के पूछ लियो, जौन पूछे के पूछ लियो। अभी शादी ब्याह हुआ ना है, अभी टाइम है, जो आपन तसल्ली कर लियो, ठोक बजाए के रिश्ता करेओ, बाद में झंके के ना रहा है कि तू ही देखे रहा, तू ही देखे रहा, ठीक है? और लड़को से पूछ लियो बराबर। बच्चा रे, गीत गौनई कुछ गाय वाय लेथे कि नाई? कोई कहे के ना रहे कि नाई गाय पावत ही। हाँ अम्मा, गाय ली थे, जौन मर्जी गीत गवाई लियो, सब जानी थे गीत गौनई, सोहर और गाना, फिल्मी गाना, भोजपुरी गाना और अवधी गाना, सब गाय ली थे अम्मा, सब गाय ली थे हम। हाँ बच्चा, हाँ बच्चा, तब तो ठीक है। अरे गीत गौनई गाय लेती तो बहुत बढ़िया बच्चा। देखो घरे कुछ ठने मने, मने बरही छट्ठी ठने या कोनो शादी ब्याह ठने, मने ई तो रहा कि हमार सबके पतोहिया गीत गौनई सब जानत ही, मने केहू कहे के ना रहे, कोई बिचकावे के ना रहे कि इनके पतोहा कुछ जानत मानत ना ही। ई पाए पूछ लिया जाते हम सभी। अम्मा, एक गीत गौनई सुनाई दी तुम्हें? ना बच्चा, एक ठो सुनाई दिया, हमार मना खुश हो जाए बिल्कुल से सुन के। अच्छा अम्मा, सुनाई थे, सुनाई थे। सैया पढ़े अंग्रेजी, हमार दोनों झुमका बिकाएगा। सैया पढ़े अंग्रेजी, हमार दोनों झुमका बिकाएगा। बाला भी बिक गवा, झाला भी बिक गवा, बाला भी बिक गवा, झाला भी बिक गवा, हरवा पा लाग गवा बयाना, हमार दोनों झुमका बिकाएगा। हरवा पा लाग गवा बयाना, हमार दोनों झुमका बिकाएगा। अरे वाह, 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 वाह बिटिया, कमाल कर दिया आपने, कमाल कर दिया। बहुत सुंदर गीत सुनाया, बहुत सुंदर गीत। अरे राजन, तुम्हें लड़की पसंद ही? अब बताए दो ही लागे। हमें दोनों जन का तो लड़की पसंद ही, एकदम परफेक्ट ही, परफेक्ट। हाँ राजन, हमें लड़की पसंद ही, आपन राय बताओ। हाँ जी मम्मी पापा, मेरे को भी लड़की बहुत पसंद है, बहुत पसंद आई। वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया, पसंद आएगा, बहुत बढ़िया। अब ई खुशी में मुँह मीठा कर लियो सभे। हे दखिनाही, कहो लड़किया पसंद आएगा, बढ़िया भा लड़किया पसंद कर लिहिन। हाँ बहिनी, सही बात है। जिज्जी बहुत टेंशन में रहिन कि हमरे बिटिया के शादी नहीं होत है, शादी नहीं होत, कहाँ पसंद आएगा। अब जिज्जी हमार खुश रही हैं, अब बढ़िया बा, बहुत बढ़िया बा, बहुत खुश हन। ये बात पर हमहू सबे मुँह मीठा कइ लिया जाए, ठीक है? हाँ बहिनी, सही बात है, मुँह मीठा करा जाए। सुबेरे से कुछ खावा ना आएगा और दिन भर दौरा गा, आज सुबेरे दौरा गा है बहुत। और ले आओ समोसा खावा जाए और चाय पिया जाए और खावा जाए मिठाई उठाई और छेना उठाओ, छेना खावा जाए सबसे पहले, ठीक है? और समधी भाई, लेन देन के बात जौन करे के कइ लियो। अरे हमरे बिटिया एक्के हिन, कुछ ले दिए के तो बताओ। देखो समधिन बाई, हम लेना देना में विश्वास नाहीं रखित है। हम ना कुछ लेबै, ना कुछ मांगब, ठीक है? हम आज के जमाना के बुढ़वा होई, आज के जमाना के। हम पुराने जमाने के बुढ़वा ना होई कि बिटिया से कही, "हमें मोटरसाइकिल दियो, हमें बेड दियो, हमें सोफा दियो, हमें ई दियो।" हमें कुछ ना चाहिए, हमें तोहार बिटिया पसंद ही, बस वो हमरे घर के बिटिया बन जाए और हमें कुछ ना चाहिए तुसे। हाँ भैया, ई तो बात सही है, ई तो बात सही है। देखो, अरे कोई गरीब मनई रहत है, उनसे सब दहेज वहेज मांगत है, ई तो अच्छा नाय बात है। अरे गरीब आदमी पता नहीं कहाँ से लेके आवत है हेर ओर के, और बिटिया बाद में खुशी ना रहे तो कौन फायदा ओके इतना दहेज दिए के, ठीक है कि नाय? समधी भाई, ये तो बात सही है समधी भाई। अरे देखो, गरीब मनई कोई रहत है, कर्जा काढ़ के दहेज दियत है और उनके बिटिया का दारू शराब पी के मारत गरियावत है, तो ना अच्छा लागत है। लेकिन हमें कुछ ना चाहिए, हमें तोहार बिटिया बहुत पसंद आए, बस हमारे घर के बहू बन जाए, हमें कुछ ना चाहिए तुसे। जौन अपने मन से अपने बिटिया के दिहे के दे दिहो, और हमें कुछ ना चाहिए, हम कुछ ना मांग जांच रखित है।